आप देखा था, रस्तवा बहुत खराब ही है और सामने ओके घरे है। अच्छा, आ गया। हाँ भैया, कहाँ जाता है? यार भैया, जाते हैं मार्केटिया, तोड़ काम रहा। हमका तोरे लगे काम है। बताओ भैया, बताओ। ना कहा? हाँ। वही तोरे छोटके भैया के लिए हाँ। शादी लेके आए हैं। हाँ। ठीक है? हाँ। बहुत बढ़िया पार्टी है। हाँ। ठीक है? हाँ। एका जाने रहा। अरे लेन देन सही करे। अरे लेन देन बढ़ चढ़ के करे। ठीक है? और तोहरो लगे तो का नाम है, सब कुछ है। हाँ। झूठ फरेब न बताया, सब सही सही बताया। चलो ठीक है, एकदम रेडी है। हाँ? हाँ, ठीक है, सब कुछ जानते हैं। आज के समय में जितना होए के चाहिए, उससे 10 गुना ज्यादा है हमारे। अब ऊपर भौकाल तो लगे है ये, हाँ? चलो, चलो। हाँ, ठीक। भाई, आओ भैया, आवा, चलें आप। चलो। आवा, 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 आवा। आओ भैया, आओ, बैठे जा। आवा, आवा, भैया, आवा, बैठा, बैठा, बैठा भैया। बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। बतला ला हो सब भैया से। हाँ, तो बताओ, जौन अब तो तू लाइन के आया है, तो बताओ, जौन कुछ हो, सब जनता है यार, तुम्हें का छुपावे का, जौन कुछ है। जाना भैया, टाइल्स पत्थर देख ले हियाँ से सब। घरे भरे में हाँ। टाइल्स पत्थर लगवाए, देखा वो टुकड़ा अबे तक पड़ा है, वो दिखाता है, पूरा हियाँ शुरू करवाया, देखा यार। लेके वहाँ तक लागा। देखा भैया, या घर से शुरू हुआ है। अबे यही जान ले, दुआरे इंटरलॉकिंग ईंटा बिछा, नीचे जान ले। गड़िया उड़िया देख लिया। अरे सब दिखाइए भैया। तीन गाड़ी है, एक अंदर लैट्रिन, बाहर लैट्रिन। व्यवस्था टाइट ही है। सुना था। और बताई, आगे वहीं चौराहे पे की मार्केटो है। अच्छा, लंबी नहीं क्या है वो? वो हमारे यार। हाँ। सब एकदम उसी हजार हजार रुपया किरावा महीना, 2-4 हजार रुपया ऐसे ना आ जाता। पार्टी मजबूत ही है। दमदार, हाँ, कोनो एंगा ना। को आए थी, ओका जानता आज के समय हर तरफ हाथ फेरे के चाहिए। चार चक्कवा लगाए, यही बहरे चलत यहाँ। ठीक है, तू कहीं कुर्सिया धइले बाटे हियाँ। समझा ना, कबो कबो काम दे जात हो समय समय पे, कबो जरूरत पड़त रहू। हाँ ना, सही बात है। ठीक है, देख लें सब। सबका सब पसंद है। हाँ। एक काम करते ही हम। बतावे। अपने बड़के भैया के यार कहते बुला ली, 2 मिनट। यहीं कहूँ बाटेन का? हाँ, हाँ। बुला लो, तुरंत बुला लो, काहे कि हमको लेट होता है, तुरंत बुला लो, फाइनल हो जाए जौन कुछ। हाँ भैया जाने, बुला ले होते, इनके सब जो ना काम तमाम कर देते। फाइनल कर दी, जौन कुछ भी बुला के ले आओ। बुला ली उनका। हाँ, जा, जा, बुला। हमहू जाना भैया, बहुत जल्दी है, बुला ले। 2 मिनट। हाँ, बुला के लेके आओ फटाक से। जाना था, आज तो तहा मनो काम बिगड़ जाए। का? अरे मतलब आज तो तहा बल्ले बल्ले हो जाए। अच्छा, हाँ। हाँ, अब बियाह एकदम तय है। जानता है, इतना दहेज मिले ना, ढक जाबा तू एकदम से। एका जान ले, बहुत। का हो? तू तो बहुत बड़ा 420 निकले। अरे साहब, कहाँ 420 है? ई घरा दुअरवा के कहे अटई, तीन तीन ठोर गाड़ी, हुआ मार्केट बनवाए यहाँ, चार चक्का चलती है तोरे, और कहा था हमारा मकान गिरा, दूसरे घर दिखाए, कब से 420 ही करता है। टाइल्स पत्थर एका देखा। हाँ, ओका देखा था ही हम। एकरे दुआरे ना जुहात खड़ंजा, ओकरे दुआरे बिछा है ईंटा। लैट्रिन देखा। देखत ही, देखत ही, सब टाइल्स मार्बल सब लगा है, चार चार ठोर गाड़ी खड़ी यहाँ, पचासन हजार का कुकुर पाले यहाँ, हैं? वो देखा, कुकुर तो हम देखबे न भाई। वाह, कुकुरो बांधा है। देखत ना है ना, वीवीआईपी कुकुर है। अच्छा, पैनलो लागा है। अब रह जाता तू। इतनी बड़ी गद्दारी कर दिया, कहो हमारे साथ है तू। हम गद्दारी करे नहीं। तो का कह दिया? याद करा तू, जब जो ना लइटिया वाले छपवा मारे रहे हैं, तब तो लबर लबर करके कूद कूद के हमरे हियाँ लेके आ रहा हा। कह रहा कि देखा, दो एसी हियाँ, दो एसी हियाँ, आज हमारा बदला पूरा होइगा। साहेब जानत हा? हाँ। एक साल एक सब घर दुआर बिना कुलुक कर दिया। ठीक है? अब तो लोन भरी है ना, तो कुलुक होइन का है? हमसे उसे मतलब ना है ना, अब हमारा काम पूरा होइगा, हम चलते ही। कुलुक कर के घर दुआर साहेब सब। जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? इनका आखिरी डेट बतावा। या साहब, तुहे 2 दिन के टाइम देत ही, 2 दिन के अंदर पैसा जमा कर देहा, और ना तो तोहरे घरे में हम सील लाग जाए, फिर वो गवर्नमेंट ले जाए, हम जानित ना कुछ। 1.5 लाख जमा करब साहेब। अब 1.5 लाख ना है, अब तुम्हें 3 लाख तो तोहार मूलधन जमा करे का है, बाकी ब्याज जोन 1-1.5 लाख रुपया है, ओका जमा करे का है। अब ठीक है ना? 5 लाख जमा करे पड़े, 5 लाख जमा करा। जमा करा। मोहर लाग जाए घरे में।